हम जाब, लेकिन एक बात सुन लेहु। हाँ। अगर हम जीत जाब ना, हाँ, जान लेहु कि पूरी दुनिया के पलंग हिलाए देब। ये देखा ना दी। और सुना, हाँ। और सबसे पहले तोहार पलंग हिलाउब। हाँ। अरे तो सैया हमार हो पलंगिया पे चुम्मा मांगे, सैया हमार हो पलंगिया पे चुम्मा मांगे। हाँ हो बाटा, हाँ? नाहीं बाटा हो। ये दिखाता ही ना यहाँ हियाँ। जय राम। जय राम, जय राम। रे, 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 रे। के हो भैया तू? अरे हम विधायकी लड़त ही। का नाम है तोहार? हमार नाम ना जानता तू? अरे हम तोहे पहली बार देखता ही यही। बताओ, इतना चारों ओर पूरा गाँव गाँव में नहीं, हमार पोस्टर लगा, हमार नाव लिखा बाटे। अबे तोहार नाव हम कभू देखे ना आई। का नाम है तोहार? बहाल। बहाल तोहार नाम है? तब का? अच्छा, अच्छा, बैठे, बैठे, बैठे। तोहार हालत बड़ी खराब बा राजू। हालत खराब ना, हम विधायकी लड़त ही। कहाँ से? बदलापुर से? बदलापुर से। वाह भाई। तब का? तो बैठे, बचवा, जा अपने मम्मी, जा उठा, जा मम्मी कह दे अपने पानी वानी लिया, विधायक आई हैं। तब अरे, अबे ना आई है, हो सकत बदवा में होबे के नहीं, जा, जा। हाँ, पानी लिया बेटा। और का? बैठे, अरे, ये गाड़ी, पैंटो वैंटो कम से कम सही पहने रहो करे, घरे घरे टहरबे, ऐसे इज्जत तोहार भलो भाई। बेल्टवा छूट गया, हो गया। बैठे। कह गया खोस ले पैंटवा। जानत है, दौड़त दौड़त बिना खाए पिए ढील होइ के बाटे पेट ओट। इराऊ तोहार फटा पुरान पहिने है का? तू विधायकी लड़बा, हमें बहकावत हवे, विश्वास ना आवे हमें तोहरे पर। तोहका विश्वास ना आए ने? नहीं। यही देखत है, यही तो हम पूरा काम कर आए थे। का का किहे काम यही से? समझत है कि नहीं? हाँ? जान ले, कम से कम यह कुर्ता पहरे पहरे कम से कम एक दर्जन लड़कियां हो गई हैं। यही से? यही से। नहीं, नहीं, काम कर है। और खेती बाड़ी जान लिहा कि कम से कम 100 बीघा बा, यही कुर्ता से कुल खेती बाड़ी कर आती थे। अरे, ओका हम मानत है। हाँ। चुनाव चिन्ह तोहार का हुआ है? चुनाव चिन्हवा? हाँ। हिलती हुई पलंग। का? हिलती हुई पलंग। तो राजू बड़ा बढ़िया चुनाव चिन्ह बे। हाँ। तो बिना कहे सुने तो जीत जाबे। हम कहा था खूब मेहनत करा। हाँ। हमका जितावा। हाँ। और पूरा बदलापुर के विकास कर देब। कर देबे? और का जानता है? विश्वास ना है, पहले जीते के बाद आपन करबा कि बदलापुर के विकास तू करबा? अरे, इहे तो जनबे नहीं आए की है। हाँ। हमका सोचत होबा कि हम अकेले टहरत हई। धइ दे बचवा, धइ दे। अरे, धरा पे पिया, पहले बतावा हमें। हमका आवा, तो आवा। जा, अपने मम्मी के कह चाय होय बनाई दे, जा, जा। अरे, विधायक आए हैं यार, ना भियान थोई ही है। हाँ। हम जानते हैं का करब? हाँ। जैसे हम जीत जाब, हाँ, हाँ। मेहनत आप सब करही, आप ही सब कनी कुल मेहनत बा। हम तो खुदे 6 महीने से नहीं देखत है, दौड़त दौड़त कुर्ता कपड़ा कुल फाट गए बे। कहो अबे चुनाव 4 महीने तोहार ई हाल बे, 4 महीने आवत आवत हमें लागत है तू नंगा ही टहरबे। अरे अब 4 महीने आवत आवत का कहा, तब जीत जाब तो बनवाउब ना। जीते के बाद अपने ही बनवाउब, हमार से ना तब भुला जाबे। तोहका सब केतना ऊपर भेज देब, हैं। इतना ऊपर भेज देब ना, हैं, कि जान लिहे कोई देख न पाए। दे तोहार भलवा भाई। हाँ। एस करबा तू हम ऐसे के? और का? जी ना सुना, दुनिया है। विकास के बारे में बात करत ही। अच्छा, विकास के बारे में। हाँ। और चाय नहीं आइबे? हाँ। जा, जा, तू जा। चाय नहीं आइब हो। चाय नहीं आइब, रहता संतोष की है, ठीक बे? हर जगह चाय नहीं पियत हो, जा। जा बेटा। गरम पानी करवा दे बेटा, नमक डलवाई के। हाँ, जा। जा। बहुत मानत हम। हाँ, जानत है। मानत बहुत है। और विकास बारे में कुल बताई दे तोहका। बताई दे भाई, तबे तो टिके तोहका देब। अभी तू जान ली है, हाँ। जौन बैठत है, हाँ। मोटरसाइकिल चला जात भर से, हाँ, हाँ। समझत है? हाँ। पूरा हियाँ से हुआँ तक, हाँ। पूरा सड़क तोड़वाई देब। सड़क तोड़वाई देब? पूरा सड़क तोड़वाई मतलब, बाबा देब। जेले ना रह जाउने। मतलब, इतनी बेलत तेल बहुत महंग होई बे। हाँ, हाँ, हाँ। मुतरौल उतरौल महंग चलत बे। हाँ, पेट्रोल बहुत महंग बा। हाँ, बल्कि पेट्रोल। हाँ। जानत है? हाँ। जब सड़क तोड़वाई के जगह जगह गड्ढा करवाई देब, हाँ। तो गाड़ी चलउबे ना। हाँ, सही कहत है, ऐसी जब गाड़ी चलाउब न, तेल भराउब न, पैसा खर्च न होए। पैसा खर्च न होए। विकास ऑटोमेटिक होए। अगर हम गाड़ी चलबे न करे। वाह वाह, ई सही बात नेताजी। हाँ? बहुत आगे जाबा नेताजी, जौन स्थिति में है तू। हम बात समझत है ना? हाँ, हाँ। और सुना, हाँ। जौन नीचे के पानी पियत रहे, हाँ, हाँ। तरे के पानी जौन पियत रहे ना, हाँ, हाँ। अब तरे के पानी ना पाउबे। तब कौन पानी पियावे? अब ऊपर ऊपर पानी आए। कैसे? ऊपर ऊपर पानी आए, खूब बड़ी टंकी बनवाई दे। अच्छा, ऊपर है? हाँ, तो वही ऊपर से पानी आए। अच्छा, ये सा है, हमसे तो रहा गया रहे। अब नीचे से पानी ना निकरे। हाँ, हाँ, सही कहता है। हाँ। तब तोहें जितावे ले आए नेताजी, और घर दुआर देख ले, हम तो आरी बगल आपन संभार देब, ओकर टेंशन नहीं आरी बगल संभारे रहे, देखे रहे। हाँ, हाँ। और जानत है? हाँ। हमका सोचत होबा कवन का वे लड़ही, हाँ, हाँ। हमार बहुत ऊ बे। का ऊ बे? बहुत बोल बाला बे। हाँ। तब का, जब अच्छा। ओर जाए थे, 10 मनई खुदे वहाँ घेर लेते हैं। लेकिन ये तोहरे लेकिन इसमें साथे ते कौन आई है तोहरे? साथे हमरे ना आई है, कौन आई जनता, जो साथे लेके आ रही थी ना, हाँ। कहा थन कि पैसा दे। अच्छा। हाँ, उनका तोहर अपने पैसे दे, हाँ। पैसे आपन खर्च करे, और प्रचार दूसरे करे। चुगलखोराई ना चाहता हाँ। अपने साथे, ई बात बा। पैसवा तोहार लइके जइही, कहीं देखा, फलाने के देखे रहा, एक सारे के जिन दी है। तब तोही के वोट दे ही लाए बे, तू हाँ। अकेल टहरत है, ना, नाते। देखा, हाँ। यही नाते सनी कहियो जने के लेके, और एकरे बाद, जौन रुपये पैसे मान लो प्रधानमंत्री भेजत हैं, हाँ, हाँ। हाँ, उस अकेल रहा तो हमहीं के मिले। हाँ, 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 सही कुल कहत है। रुपये ना है तो हुआँ से एक बोरी चीनी चलाई, हाँ। हियाँ पहुँचे, पहुँचे खाली बोरा पहुँचे भाई। सही है, सही है। तब ये कुल समझ के पता ही नहीं आ रहा। हाँ, प्रधानमंत्री थोर के धन ना यहाँ दे हैं। हाँ। रुपया ना पहुँच पावत, हाँ। खाली कागज पहुँचत, बात पहुँचत है। बहुत सही नेताजी, जान ले, आँख खोल दे हमार, अब तुम हाँ, बतिये दिए अब हम बताए। अकेल रहब, जवन कुछ पाउब, लइ आए तोहरे सबके नी गाँव। हाँ, हाँ, बीच में यार बाहर ना होइ पाए। हाँ, ऐसा नेता खर्च चाहे, करब। ऐसा नेता चाहे। हाँ, है ना? जवन कॉलोनी इन्हन बनी यही ने, हाँ, हाँ। इन्हन कॉलोनी सब तोड़वाई दे। हाँ। तब का, कम से कम एहमे रही कुल मनई राजू। 5 लाख वाली कॉलोनी बनवाओ। अच्छा, अच्छा। मतलब, जैसे एक घरे एक ही बनत बा ना, हाँ। हम इतनी बड़ी बनवाउब ना, हाँ। पूरा घर के मनई वही में रही। वाह, वाह, बहुत सही। जौने एकता रहे परिवार में। हाँ, एकता रहे, यही, नहीं बिहान तो हमार का होई, हमका ओटवा न देही बिहान। सही है। जब एक ही घरे में रही, एक ही घरे में निकरी बैठी, कहीं भाई प्रधान तो बहुत काम कइ दिहे बाटे विधायक। हाँ, हाँ, विधायक भाई, तू ऐसे ही काम का लागत है। और सब नलका उपरवाइ दे, जवानी देखत है। केथक पनिया पी जाए राजू? ए तो अच्छा, हाँ, टोटिया के, टोटिया के ना, तरे के पानी ना पिए के पाउबे। हाँ, सही कह रहे। कभाऊ। चला, हाँ। ठीक बा, जा, दूसर दुआर देखा। तरे के पानी से बहुत कीड़ा मकोड़ा निकरत हैं। हैं? हाँ। वाह भाई, हमें से जानकारी नहीं, अब गंवाई में नहीं, हमें से का पता। हाँ। चला ठीक बा, ई कुल के विधायक बताउबे नहीं कहे आज तक हमें से। अच्छा, उ चाहिए बनी हो पी ले। बाहर बिल्लिया दूध पी गई। अच्छा, हाँ, वही तो अच्छा। सही बताए बताउबे ने। ए, तो उनका मामी के नहीं मार नहीं आ गया है? बिल्लिया के? हाँ। ए, अब सगुन होत है। तो जा तो तू चुप रहा। हैं। जब हम जीत जाब ना, हैं। उनका हम बिलरिया खुदे जुगाड़ कइ देब। हैं। तब का? ए, तब तुही के वोट मिले, 100%, 101% हम कागज कहत हई, मोहर मार दे। भैया से लइके हुआं तक पूरी नदिया में बंधा बनवाइ देब। हैं। उही में पूरा दुधवा कुल गिरवाइ देब। उही में बिलरिया खूब पिए, उही में मस्त रहे। अरे, तब तो जितना भी है, चलो ठीक है। ना? हाँ, चला, हम हो जाए मैदान रच जाए। जब हम, अच्छा, हाँ। जाए हम देख ले। हाँ, हाँ। देख ले, देख ले, हाँ। तोहे 50 घर अबे हमका जानत है, गोड़े के चप्पल खियाई ये बे। हाँ। तो 6 महीने से टहरत ही। गोड़ वैसे ही बे। का गोड़ जैसे तैसे ही। चलो ठीक। हाँ, अच्छा ठीक है। जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। अरे हम विधायकी लड़त हई। तू विधायकी लड़त है? हाँ। हाँ। अरे देखा हमहू के। कभऊ आवत जात ना रहे है राजू, कैसे हम जानत ना यही। अरे तोहका तबे हवा ते रही हम देखे रहे, हाँ उनके सुधम देखे रहे, जयरमी किहे तोहार गोड़ धरे, तब उन आज तीन हेत हैं। अच्छा, अच्छा, तोहार नउवा का हुआ है? राम बहाल, हमही अरे, कहे। हरे, हरे, बहुत बढ़िया। तो चाहे जौनी ओर जाबो, वही ओर तोहका पता चले। लड़कियन खुदे बतावत होई कि राम बहाल ये है। अरे, तो हम तो राजू ना जानत रहे। नाही, हम विधायकी में खड़ा ही। विधायकी में खड़ा है? हाँ। हाँ, तो सूती बनवत है। हाँ। दुकान से लइ आवत होबे। तो? जाए तो चुप रहा, अब लड़त है ने। हाँ। दो चार ट्रक सुरती गिरवाई दे। वाह, वाह भाई, वाह। अपनो खा, जे आवे उहो खिया। चला ठीक बा। हाँ। तोहार निसनवा का हुआ है? निसनवा हमार हिलती हुई पलंग। हिलती हुई पलंग? हाँ, हिलती हुई पलंग। अच्छा, अच्छा। का हुआ है? पलंग। हिलती हुई पलंग। अरे वही हिलती हुई पलंग। का हुआ है? हिलती हुई पलंग। हाँ, मतलब खियाल किहे, खूब देखा ओका, खूब खूब देख लिहे, जहाँ पलंग होई, हाँ, हिलत रहे, उही जगह मोहर मारे। अच्छा, अच्छा, चला ठीक बा। हाँ। लेकिन वो हमें कैसे हिले छिनरिया कागजवा में वो? अरे, उ हिलत रहे, खुदे वो मन डगमगात रहे, देखाए। हिलत रहे? हाँ। चला तब ठीक बा। अपना दिहे, और जवन संगी साथी होए, उनका सब लइके आया, बताइ दिहे कि एक बहुत निक मनई है, जानते हैं? अरे, हम जान गए। हाँ। सुरतिया का लइ सकित का? ले ले। हाथ धोए रहे? नहीं। का करे, चल जाए तब। चले? हाँ। चले तब ठीक है। अइसन मने जौन छोड़ वोड़ इन्हन कुल रखे हैं ना। आखिर मोबाइल सही करे। हम छोड़ जवन बे, ई कुल रखे हैं ना। हाँ। एमन पूरा चोटा भेजवाई देब। अच्छा। हाँ। जवन पानी से भैंस नहवावत है, ओका चोटा से नहवाउबे। तब तो चूटा खाई नहीं। चूटा ना खाई नहीं। हाँ। जवन कुकुरे टहरत है ना, चाट नहीं। वह चाट नहीं, भैंसिया धोवे के ना परे, साफ रहे। हाँ, ई बात सही के है। हाँ? हाँ। अच्छा, चली हम? चला फिर। अच्छा, जा तो ही जा, देखा। जा, जा, हाँ? देखत हई हम, देखत हई, जा। देखत है ना? हाँ। बचई, चली बचई। हाँ? जा तो ही बचई, देखा। हाँ? ठीक, ठीक। हाँ। जा। का हुआ है? हिलती हुई पलंग। पलंग, ठीक, ठीक। का हुआ है निशान? हिलती हुई पलंग। कम सुनिस, जोर से बोला। हिलती हुई पलंग। का कहे? हिलती हुई पलंग। हाँ, हिलती हुई पलंग। हाँ, हाँ। आप लोग मुहर उसी पे लगाना और जहाँ तक जाया, हुआँ तक सबसे बतावत जाया। का हुआ है निशान? हिलती हुई पलंग। हाँ। ठीक। चली हम जाई? ठीक। अच्छा, जात ही बचई, जय राम। जय राम। जा। देखा। जा। जा। ए बा, हाँ? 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 अरे उठबो? अरे के सोवत हो भैया? हाँ? अरे उठ तू ना। हाँ? अरे हम विधायक जी हई। के है भैया? विधायक जी हई। का हुआ है? विधायक जी हई। का हमरे लगा करता है तू? तोहरे लगा आई हई, वोट मांगइ। वोट मांगइ? हाँ, हम खड़ा हई, लड़त हई। के पे लड़त है? लड़त हई, विधायक हो। अच्छा, अच्छा, अरे तब बैठता ना, आवा, आवा, आवा। हाँ। वहीं बैठा, यहीं आवा। समझ नहीं आई पाऊ? बैठे। हाँ। अब वहीं समझे। हाँ। यहीं बैठे, ए भाई। हाँ। बड़ा खइया, बड़ा खइया, बिना जीते तू लौटे जिन, बैठे। हाँ, हाँ, हाँ। ऐसे ही आशीर्वाद लेवा अरे करा। ना, तबै तो। मेहरारून के ज्यादा लेवा करा। आशीर्वाद बा। हाँ, लेत है, लेत है। हाँ। और? मेहररुआ ही बेचारी वहाँ पहुँचावत ही। हाँ, हाँ, ठिकाने हाँ, पे। तब का? हाँ, सही कहा। उन्हीं के बले बनी हम थम्हा ही। हाँ, हाँ, थमत है। तब का? एक तो वो जवन कह देत हिन ना, अपनी बात पे एकदम अटल रहत हिन। हाँ, हाँ। चाहे उनकर मनसेधू कहइ, चाहे केहू कहइ, जब अगर कह दीन कि तोहका हम देब विधायक जी, तो हमहीं देइहइ। का देही? वोट। अच्छा, वोट। हाँ। हाँ, हाँ। अगर कह दीन विधायक जी तोहका देब, इतनी सत्यवादी हई, हमहीं के देही, दूसरे के न देही। हाँ, तो वोट। हाँ। यही कहबै कि हाँ, वोट हमहीं के देही। का भैया, तोहार चुनाव चिन्हवा का हुआ है? हमार चुनाव चिन्ह है हिलती हुई पलंग। तो बड़ा बढ़िया चुनाव निशान बा। हाँ। गजब, हमरे से के यादव रहे। हाँ। हाँ। और दिहू तो हमहीं के दिहू, दूसरे के जिन दिहू। अरे हम तुहीं के देब। हाँ। हम पागल यही क्या है कि पहले आए नहीं है तू? ये तो बहुत बगदवा रही ही। कहिए, कहिए चुनौआ है? अरे यही 2022 में। हैं? तब का? तो विधायकिया में है तू? हाँ, विधायकी में है। तो कहो भैया, तोहार तो कुल फाट चीट बे। कुर्तवा हमार जानता हो काहे के फाट बे? काहे के? 6 महीने से नहीं हम बिना चप्पले के टहरत ही। अरे तो चप्पले के टहरत है तो कैसे कुर्तवा फाट? काहे के नहीं? तोहरे सब बिने। हाँ, तो हम ऐसे बिने? हाँ, तोहरे सब बिने मरत ही। मतलब कि पूरा विकास तोहरे सबके घर में लिया गांज देब। अच्छा सुना, हाँ। हम तो जात ही। जा, जा, हम हाँ, तोहिं के दे, हम जाब। हाँ। लेकिन एक बात सुन लेहु, हाँ। अगर हम जीत जाब ना, हाँ। जान लेहु कि पूरी दुनिया के पलंग हिलाए देब। ये देखा ना दी। और सुना, हाँ। और सबसे पहले तोहार पलंग हिलाउब। ये हाँ। अरे तो विधायकी है। अरे, अरे, विकास लिया, विकास लिया गाज दे। विकास लिया, विकास लिया गाज दे। लिया बे। चल हम तो विकास लिया गाज दे। आवा। राम हो करे लगे के जाए, तो बहने मार खेत में बाटे का राड़ी दे होती।